आज अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है। धन्यवाद। का हो गुप्ता? हाँ भैया, का हाल है भैया? हाल का ठीक है भैया, जनात है बचब ना हो। हाँ? मर जाब जनात है भैया। कैसे मर जाबा इतनी जल्दी यार? काव कहा है? आय? अरे तू जौन हम मर जाबे तो हम जिए पउबे? हम तो ओकर लइके सती होइ जाब। और आज कहा, आज के अलावा कहा जिन। बतावा, इतना हम तोहार ख्याल रखी थी, एक ही बेटवा है, उहो ख्याल रखा थे, काहे के वैसे करत है? आराम से सोवा, डॉक्टर इहे दवाई ववाई करा दे। बाबू, ई काहे बोलत है? तू मर जाबा ना, तोहार गया हम तुरंते कइ देबे। इतना में आज के बाद बोले ना, डॉक्टर आव रहा, तोहार दवाई हुई, ग्लूकोज चढ़े, फिर से जिंदा हो पा तू, सही हो जाबा फिर से। का यार गुप्ता यार, तू उल्टा सीधा बोलत रहा था। दवाई होए तोहार आराम होइ जाए। मान लिया अगर तू मरू गया ना, तो तोहरे क्रिया कर्म जितनी लकड़ी लागे, कसम भगवान हम देब यार, ई ठकुरे के जबानी आए। मेहररुओ कहत यह है, बेटवो कहत है, ठकुरो कहत है, न हुए परीक्षा ले ली मर के का, देखी अजमाई तो। एक दिन बाद। अहो, कलिया तो यार बतलात लवात रहे। कहो, का कहतिया है? इनका कुछ इंतजाम कीन जाए। अरे, कौन इंतजाम करी? मरि गए तो मरि गए, का करी? तो कहू सती होबे। अरे, तो सती होए का? बेटवा है, हम सती हो जाब, इतनी बेवकूफ है? वो तो उनका सुनावत रहे हैं। भैया, का कहत है, ले चला इनका गया बनारस, जौन कहत रहा, कीन जाए। हाँ? कुछ न कर, लंबरदार हम। हाँ। लंबरदार, लकड़िया दिया, चली फूकी तापी ना इनका। ए यार, इनके बरे कौन लकड़ी लेबा भैया यार, इनका लकड़ी नहीं, इनका ले चला वही बगियो में, इनके दे दिया मट्टी। कुत्ता मर गया, समझ लिया गली कुत्ता मर गया, बोझ हल्का भत है सबका है। का करे परेशान होबा लकड़ी, इनका ले चला तोपा होई। वाह भाई वाह, मेहरी के सती अब पूत के गया, आ ठकुर देखिन तोहरो माया। धन है कलयुग, सब स्वार्थी, सब मतलबी होइ गए, सब धने के लोभी होइ गए। अब जात ही हम कलपबास लइ लिए, तोहरे सबके जियब पहाड़।